अरे का भवा हो बनवारी बेटवा, कस मार एकदम सना मन होई के बैठा हा कुल घरे? अरे छेदी काका यार, का बताई, बड़ी परेशानी बा। ये नहीं हमरे सढ़वाइन के बियाह करे के ताईं दुल्हवे नाहीं मिलत बा एक्का सही। इतना लड़का देख डारेन, सारे कौनो सही मिलते नाहीं है। अरे त बेटवा हमसे काहे ना बताया राजू, एक से बढ़ के एक लौंडा चला देखाई देई। हाँ, हमार बहुत दूर दूर तक व्यवहार बा, बहुत दूर दूर तक मनई जान पहचान बा हमार। बतावा कैस लड़का चाही तुम्हें, सढ़वाइन का कैस दुल्हा चाही, सब बतावा हमें डिटेल में, तबने हम अब बताई तुरंते तुम्हें। कई जने हमसे कहे हैं कि कहूँ लड़की बढ़िया मिले तो बताया। देखा छेदी काका, दुल्हा जवन है हमरे सढ़वाइन के एकदम तार के चाही। देखे वेखे में एकदम हीरो नियन रहे। जवन है सरकारी नौकरी करत रहे। हाँ, सरकारी नौकरी जरूरी बा। हाँ छेदी काका, दरुहा वरुहा ना रहे जाने। हाँ, नशा पाती ना करत रहे बढ़िया, तब वस लड़का चाही हमें। अच्छा, तो दुल्हा सरकारी नौकरी वाला चाहिए, मतलब देखइ में बढ़िया रहा, हीरो मॉडल। हाँ छेदी काका, एक बात और है, दहेज वहेज मांगे वाला सिस्टम ना रहा जाने, काहे जनते आए सारे धंधा पानी सब चौपट होई गा बा, कंगाली छाए बा। अरे बनवारी बेटवा, कह दिया ना वो है बात, दुल्हा चाही तुम्हें हीरो मॉडल, शाहरुख खान और सलमान खान की नाय, सरकारी नौकरी करत रहे, और दहेज एक्को ना देवइया है। अरे नाही छेदी काका, दहेज वहेज के चिंता नाही न जाने, हमरे सबके जौन आटे चूरे दहेजवा तो दिए जाए हमरे सब जाने। अरे मटका कहाँ से दियाबू दहेज, जौन मुँह बावती है, दहेज के लालची वाला दुल्हा ना चाही जाने हो छेदी काका। अरे अब बनवारी बेटवा, जब सरकारी नौकरी वाला लौंडा हेरत हा तो दहेज तो लेबे करे बढ़िया दाबी के। और का ऐसे फ्री में थोड़ा तुमका इतना बढ़िया लड़का मिल जाए? अरे छेदी काका, कौनो जुगाड़ लगावा हा, तोहरे जान पहचान के केहू हुए तो मामला सेट करवावा। और बहुत दहेजवा दे दिया जाए, अब का एकदम कंजूसी थोड़ो करब हम। हमार सढ़वाइन हुए, इनका बियाह बढ़िया से करा जाए, बढ़िया धूमधाम से की। हाँ, एक लड़का तो बा वैसे हमरे नजर में, जान पहचान के आ हमरे, ओके बपवा फोनो करे रहा अबे दुइ चार रोज पहिले, कहिस कि कौनो लड़की वड़की होए तो बताया, बियाह करे के बा बेटउवा के। हाँ तो छेदी काका बतिया करा तो बतिया आगे बढ़ावा हो, लड़की कह दिया मिल गई बा। अच्छा छेदी काका, नौकरिया वोकरिया करत है लड़का, सरकारी नौकरी बा ओकरे लगा? हाँ दुल्हन, अरे सरकारी नौकरी करत है लड़का, कमात बढ़िया पैसा। ये तो बस छेदी काका यार, तब तो मामला फिट बा। अब तो जोड़ा मिल गए बा हमरे सढ़वाइन के। तब फोन करके लड़का के बपवा के लगा बात आगे बढ़ावा जाने। चला चली अपने सब लड़का के देखी आई। हाँ चुलबुला बप्पा, एकदम जाके पहले बढ़िया से लड़का के देख आओ जाने। हाँ चुलबुला माई, अरे बिना देखे सुने थोड़ा ऐसे बियाह कइ दिया अपने सढ़वाइन के। अच्छा ठीक बा बेटवा, हम फोन कइके पता करत हई, हैं? हाँ छेदी काका, पता करा, पता करा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा भैया, निभाना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा। सढ़वाइन से हमर बियाहवा कराना पड़ेगा, कराना पड़ेगा। ओ तोरी ऐसी के तैसी। अरे तुमसे हम बियाह करवाऊ अपने सढ़वाइन का? भाग जा सारे, नहीं तो मार लाठी अब बैंक गिरा दी अब। अरे देखा तो चुलबुला बप्पा, ई सुखा हैया काटा हमारी जान दारू वारू पी के आई बा। सारे सुखा कहा थे कल्ले में खसक ले सारे हमरे दुआरे पर से। सारे अब्बा ही गिरा के बीसन लाठी मारब। अरे भैया, धोखा ना करा हमरे साथे। तू कहे रहा कि अपने सढ़वाइन से बियाह करवउबा हमार। सारे, तुमसे सारे बियाह करवाऊ अपने सढ़वाइन के? ए, कहा सुना सब खतम होइगा, हाँ? रात गई, बात गई। सारे कल्ले में निकल लिया हियाँ हमरे दुआरे पर से, देखाए ना पड़ा सारे आइंदा हियाँ हमरे दुआरे। अरे सढ़वाइन की ताईं बढ़िया दुल्हा मिल गा बा, हाँ, सरकारी नौकरी वाला सारे। अरे तुमसे लफंगा मनई से हम बियाह करवाऊ अपने सढ़वाइन के? अरे धोखा, धोखा दे यार तू हमें बनवारी। हमें तो लूट लिया मिलके गाँव वालों ने, इसी बनवारिया ने, इसकी सालों ने। अरे अब हियाँ खड़ा होई के सारे पचरा ना गावा, निकल लिया कल्ले, नाहीं तो उठाई परे तो सारे अब्बे जूते से बात करब हम। अरे सुखवा, सारे निकर जा, भाग, भाग यहाँ से सारे, नहीं तो अब्बे गुस्सा जइहें तो अब्बे कचरी दइहें तहीं का, भाग जा सारे। छेदी काका, तू यही बनवरिया केवारी होई गा है। ए सारे सुखवा, ते समझत ना है, अबे बाद में बात करत हई तहीं से, जा, जा वहीं चल, वहीं अबे अड्डा मिलब संझा के। ठीक बा, हम जात हई, हम इंतजार करब छेदी काका, तू हमार गुरु हुआ, हमें धोखा ना दिहा। हाँ, ठीक बा, जा सारे जा, बोल ना। ए, का कहत बा ई सार खुसुर फुसुर हो छेदी काका? मार के भगाई का सारे का? ए बनवारी पांड़े, मारे के बात ना करा, हम जात हई हो भैया, हम जात हई। रे, ई सुखवा सार एकदम बउराइ गवा बा ए साइत। अरे छेदी काका, ओका सारी सुखवा छोड़ा, फोनवा मिला के बतिया करा तो। हाँ, हाँ, रह जा बनवारी बेटा, बतिया करत हई। हाँ, हेलो। हेलो, हाँ छेदी काका, जय राम। जय राम, जय राम व्यवहारिक, और का हाल बा? बस हाल चाल सब बढ़िया बा हो छेदी काका, यह लौंडा के बियाह ताईं लड़की वड़की देखत बहिरियात है यार। ते जौन बताए रहन तुसे हमार लड़का के बियाह करे के बा। अरे व्यवहारिक कहूँ बहिरिया ना हो, लड़की मिल गए बा। हाँ, यही हमरे गाँव में हाँ एक ठी बढ़िया लड़की। हाँ, छुरा हो? और का, मजाक थोड़ो करत हई हो। हाँ, बताई दिया छेदी काका, कह दिया लड़की जौन है एकदम हीरोइन मॉडल बा। हाँ, श्रीदेवी फेल है हमरे सढ़वाइन के आगे। हेलो, हाँ व्यवहारी, ओ कहत हई लड़की जौन है एकदम पढ़ी लिखी सुंदर एकदम हीरोइन मॉडल बा। हाँ, कौनो कमी ना है ना लड़की में। अरे तब तो बढ़िया बा हो, बहुत जल्दी मिल गया। हम तो कही यार और वहीं हेरे के परे हमें, बहुत परेशान रहन हो बियाह के टाइम, बढ़िया भाव मिल गया लड़की। हाँ हो, तो ये नहीं, लड़के के जीजा जौन है, वो लड़कवा के देखवैया है एक दाँ जाने, ओकरे बाद फिर बात आगे बढ़ाइए ही फिर। हाँ, हाँ, तो ठीक बा, फिर चलावा हो, घरा चलावा, फिर देख लिया लड़कवा का और का। अच्छा, तब ठीक बा, हमरे सब आवत हई हो, लड़कवा बा घरे ना? अबहीं घरा तो नाहीं ना, गा बा ड्यूटी पे लड़कवा, लेकिन चिंता ना करा, तो सब आवा, तब तक हम बलवाई लिया थई फोन करके लड़कवा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, बलवाई लिया हो, व्यवहारिक आवत हई हमरे सब फिर। ठीक बा, जय राम, आवा। चला हो बनवारी बेटा, फिर तैयार हुआ, निकरा जाए अपने सब, ठीक है? हाँ, चला छेदी काका, चला। अरे हटी जा हो, बगलिया आई जा, हटी जा हो, जाए दिया हमरे सबका। हो तो ऐसी का तैसी। अरे कहाँ दाबे चला आवत है? देखात नाहीं न तुहें, वहीं सफाई का काम चलता बा हियाँ रोडे पे, रुक ना पावत है सारे 2 मिनट और। अरे ये देखा छेदी काका, या का सारे का? ये तो हमें हड़कावत बा सार। अरे वहीं सफाई कर्मी हो देखा, अकड़ी एसडीएम वाली देखावत है। अरे कहा थई जाए दिया सीधे हमें, वहीं जनते ना हमें तू। हाँ, बनवारी पांड़े नाम बा सारे हमार, बनवारी पांड़े। सारे बनवारी हुआ चाहे टनवारी हुआ, केहू डेराइत ना है हम। को तो ऐसी के तैसी, सारे तू हमका हल्के में ले, हाँ? अपने औकात पे आ जा तो सारे तुहारी नौकरी वोकरी जौन सफाई कर्मी पाए है ना, सारे वो सब नौकरी वोकरी छिनवाए लियब। आ जाते सारे औकात के बात करता है, वो तो देख के पता चलता बा तोहार औकात सारे। 21वीं सदी में सारे अबहीं साइकिल लइके टहरता है। अरे औकात के बात करता है, हमरे सबके आगे सारे तो कुछ ना हुआ है। जितना सारे तू एक साल में कमात होबा, उतना तो हमरे सब उड़ाई दी थी एक महीना में। वहीं सारे तू साइकिल से काम चलावता, हमरे सब चार चक्का तो आई थी यहाँ काम करे हैं। ए, सारे रुपया तो लूटत है सरकार के, सारे काम सही से करबा ना तोहरे सब। अरे बनवारी बेटवा छोड़ा यार, झगड़ा वगैरह ना करा यार। ए छेदी काका, हम कहाँ झगड़ा करत हई? यह सार पहिले से देखत हा कैसे अकड़ के बात करत बा। अच्छा चला बनवारी बेटवा, हम उतर जात हई, उतर के उसे कल्ले कल्ले बगलिया के चला, निकर चली। अरे छेदी काका देखत हो, घरा वरा एकदम बहुत तगड़ बनवाए हैं। या बनवारी बेटवा बनवइहैं काहे ना, इनका लौंडवा सरकारी नौकरी में रुपया छापत बा कि। देखत है एकदम केतना बढ़िया बंगला बनवाए हैं। हाँ हो छेदी, तो सब सरकारी नौकरी कमाल आए बस। हाँ हो, समधी सरकारी नौकरी में रुपया तो हइये बा। जेके सरकारी नौकरी लाग जाए, जाना ओके जिंदगी बनी गए। अच्छा समधी, अबहीं तक लड़कवा ना आया हो, देखा फोन करके कहाँ बा? अरे बस आवते होए, बैठा थोड़ी देर बस आए जात होबे। अरे सब सुबेरे बिना के बताए बोलते तो रोक लेता, छुट्टी ले लिए, रात घरे देख लेते। अब बात बताए सब लेट कर दिया, यही से ड्यूटी चला गया रहा जब फोन किया तो सब। अच्छा चला, कौनो बात ना, जैसे 2 घंटा बैठे न, वैसे और 1 घंटा बैठ जात ही। अरे गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। हाँ बाबू बताओ, काहे बुलाया इतना अर्जेंट में? अरे आइ गए बेटा, या देख तोरे बरदेखा आए हैं। हाँ, ये सब बरदेखा ही करे आए हैं हमार। अरे छेदी काका, ई तो सार भाई सफाई कर्मिया वाला है हो। कौन सार अपने सबसे झगड़ा करता रहा? ए यार छेदी काका, तुम तो कहत रहे कि लौंडवा सरकारी नौकरी करत है, तो सार सफाई कर्मी वाला निकरा। ए यार बनवारी बेटवा, हमहू के ना पता रहा ई सार कि एके बेटवा सफाई कर्मी बा। हमसे कहिस कि सरकारी नौकरी करत है। हाँ, तो गवैया फिर देख लिया हो लड़का सही से, एकदम हमार बेटवा हीरा बा हीरा। हाँ, देख लिया ना हमारे सब बढ़िया से, अपन हीरा और खीरा ही रखे रहा अपने घरे में, हमें ना करे के बा बियाह ऐसे सारे से। ए सड़वाइन। अच्छा छेदी काका, चला।